दूसरे में आग लगावे भी पुण्य के काम माना जाई। का हो बनवारी भइया, जे हमेशा अकड़ के चलत रहन, उ आज सिकुड़ के बैठा बा, का बात है? आई गई ठंडी। त का करी, नाची? अरे नहीं सुखे, ऐसी बात नहीं है। अपन पड़ोसी है, गांव देश का है, हम कहा बताई दे, बढ़िया बात है। अब सावधानी हटी तो दुर्घटना घटी। अब फिर देखा गांव में पूड़ी बटी। का ये अनाप शनाप बकत हा बनवारी भइया, तू भांग खाए हा का? आज तो नहीं खाए। तू रोज खावा करा, तोहरे खाए न खाए बराबर रहत है। और का सावधानी वाला बात करत रहा बनवारी भइया, जौन कहे के होई कहा, गोल गोल ही पूड़ी मत छाना, गोल गोल मत घुमावा, साफ साफ कहा। अरे यार, हमार कहे का मतलब है, सावधानी हटी दुर्घटना घटी। यहाँ ठंडी में आंसू पोछे वाला तो बहुत मिल जाही, नाक पोछे वाला केउ ना मिली। अरे तो बनवारी भइया, ई सब हमका काहे बोलत हा? तोहका यह बरे बतावत ही, समझावत ही कि तोहार लंबी नाक है, और जेकर पाइप लंबी रहत वही के लीकेज होत है, समझा कि नाहीं? जब तू गोबर सूंघ के बताए सकत भैंस के उमर, और तोका का कही? तू बहुत सुपर पावर मनई हा, तू सुअर है। सुअर नाहीं, ओका सुपर कहत है। ई का सुखवा, तोर आदत बड़ी खराब बा, तै गुटखा खाए लागे? हाँ बनवारी भइया, खाया तो। उ तो सब ठीक बा, लेकिन तोर ई आदत नाहीं ठीक बा। तै हमरे खात, कबो अपना हमका खेउबे नाहीं करते, तोर आदत नाहीं ठीक बा। आदत से याद आए बनवारी भइया, कलुओ के आजकल आदत नाहीं ठीक बा, बहुत आदत ओकर बिगड़ गई बा। कहियो मार खाई उ, जान ले। तो खाते ही ना, तोहसे का मतलब है? अरे तोहरे घरे के लड़का है, ओका आदत सुधारा और का। ठीक त बा, जब तक लतियावा ना जाई, जब तक ओकर शकल ना बिगड़ी, तब तक ओकर अकल न आई। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत अति कइ देहबे इतने कम उम्र में। वैसे तोसे कमई करे बा। अरे यार, कलुआ के बातचीत होत बाटे बनवारी भइया, ओमे हमका काहे पीसत हा? ए झिनकू के पप्पा, भूकंप आई गवा हो। अरे जगदम्बा भवानी, भूकंप ना आई होई, का मजाक करत है? और जहाँ तय रहो, हुआँ तो भूकंप रोजे ही आवत है। का मजाक करत रहत है? ए झिनकू के पप्पा, मजाक नहीं कहते, सही ही बोलत है। अरे, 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 अरे बनवारी भइया, सही है भूकंप आई गो हो, धरती हिलत बा पूरा। तै एक नंबर के बोका है सुखवा, लंठ है लंठ। लंठों के सरदार अगर तोका घोषित करे ना, तबो तोर पदवी छोटा मिले। का? जब सुनबे ना तो का, का कहत है? जेबो में देख मोबाइल होई, वही बजत होई, घों घों करत होई, वाइब्रेट पे होई। देख मोबाइल, वैसे आई होई तो आई होई, हमका तो कौनो फर्क नहीं पड़ते, इतने साल से हम झेलत ही जौन। सुन सुखवा, जिन तूफानों में लोगों के आशियाने उड़ जाते हैं, जिन तूफानों में लोगों के आशियाने उड़ जाते हैं, उन तूफानों में बनवारी कच्छे सुखाते हैं। आपन? नाही गाँव वाले के, चूतिया, भट्ठ, गंवार, लंठ, लंठों के सरदार, तबे तोर बियाह शादी नहीं होत बाटे। हट! अबे यार सुखे, हमार तो आदत पड़ गई बाटे। बनवारी भइया, भौजी भूकंप के बात करती हैं, जूता खाए के नाही। अरे सुखवा, हरामखोर, बदतमीज, तै कहे का चाहत है? खुल के बोल अगर हिम्मत होए तोरे। ई है कहे चाहत है कि जूता नाहीं खाए के तोहर आदत बा, भूकंप के सामना करे के नाही। एक मिनट, एक मिनट, बनवारी भइया, ई का होइ गया आज? भौजी के कुछ आवाजिया चेंज चेंज लागत बा, का होइ गया? कल्हियाँ फूलपुर बजारे गा रहे, त एक ठो हमार मित्र रहन बहुत पुरान, गोमती इंटर कॉलेजवा में पढ़े रहन, आ कुछ दिन पढ़ाई छोड़ के लोफरगिरी करेन, ओकरे बदिया का भा मालूम बा? का भवा? हम बिजनेसमैन बनब, बहुत सारा पैसा वैसा लेहन दूसरे से ऐंठन, शेयर मार्केट में खेल गएन, आ सब डूब गवा। अब 4-5 साल बाद भगा रहन कहूँ और आयन, वही लोचनगंज चौराहवा पे अब केला बेचत हैं। त हमका देखेन बड़ा मयानन, त हमका 2 दर्जन बांध देहन, कहन लइ जा लड़कन खइहीं। अरे त बहुत पुण्य के काम करन। घंटा पुण्य के काम करन। लइ आए रख दिया भुलाए के, ई भुक्खड़ एक नंबर के। अउते मान जेबा झोरा दुन्नो टोवा था। आ पाए आधा दर्जन हुर ले साँझे के, ओकरे बाद का भा, दुइ लोटा गरम पानी पी ले, सुबेरे आए नटैया जाम होइ गई। गरम पानी पियाई देख रहन। तू हरामखोर हमरे दुआरे आया, हमरे जले पे नमक छिड़के, चला जा हियाँ से, नहीं कहा थे लाते लाते मारब तोका। तोरे ऊपर तो बहुत दिन के दुश्मनी बा, बहुत गुस्सा लागत है तोका। अरे बनवारी भइया, हमार पूरी बतिया सुनत, पहिले काहे बरे टुपुक पड़त है यार, नाराज होइ जात है हमसे, उखड़ा पुखड़ा रहत है। पहिले कलुआ ही रहन, अब तोहू होइ जात है। हियाँ बैठा है तो खाली कौड़ा के आगी ताप, बस ज्ञान मत दे। आ देख होए तो पैसा होए तो दे, हमरे पास ज्ञान बहुत बा, पैसा नहीं। बनवारी भइया, हमरे पास तो दुन्नो चीज नहीं बा। ले ले कटोरा, कल से बसड्डवा पे भीख मांगे। रोज के 1000 रुपया कमाई होइ जाई, 800 तोर, 200 मोर। 200 काहे तू लेबा? बिजनेस के आइडिया बतावे के। हाँ, तो हम कहाँ रहे सुखे? लोचनगंज चौराहा पे। हुआँ का करे हम गए? केला खरीदे। लेकिन ठंडी में हम केला काहे खरीदे गए? खरीदे नाहीं गए रहा, वहाँ गए रहा कौनो काम से, तोहार मित्र रहन कौनो, उहे भेटाए गए, उहे तोहका दिहे रहन फ्री में। वो केला काहे फ्री में देई हमका? तोहार मित्र रहन। अरे पैसा बाकी रहन, वह केला दे के पटित करे थे। अच्छा बनवारी भैया, वह जगहिया के नाम लोचनगंज चौराहा काहे बा? बात यह है ना, वह जगहिया पे ऐसा ऐसा मनई है, हुआँ जाबे ना त सब लोचा होइ जात, हर कमवइ लोचे में पड़ा रहत है, यही से ओकर लोचनगंज चौराहा बा। सही नाहीं बात बतावत है। तो जितना बा बताई देते हैं, ज्यादा हमसे तीन पाँच मत कर, आगे तो आप 20 बार कह दिया है। भौजी कुछ कहत रहू तू? झिनकू के पप्पा, उ सब छोड़ा, 1000 रुपया दे दे, झिनकू के स्कूल में जमा करे के फीस। का कहू? 1000 फीस? अब हम पिछले महीना ओकर एक साल के फीस इकट्ठे जमा करे रहे। वो स्कूल वाले टूर पे ले जाइए उनका, ओकर फीस कहत ही। सुन सुखे, लाख टका के बात करत ही, प्राइवेट स्कूल और भैंस का तबेला दुनो एक जैसे होत। उनका दूध से मतलब है, स्कूल वाले के पैसा से, शिक्षा गवा भाड़े में। भाड़े पे? भाड़ में बे, भाड़ में, कम सुनत का? तबेला वाले ऐसे हैं, चाहे भैंस भूखन मर जाए, उनका दूध से मतलब बा, इंजेक्शन लगाए के निकलही, लेकिन दूध जरूर निकलही। वैसे स्कूल वाले हैं, प्राइवेट वाले हैं, गार्जियन भूखे मरे, काहे बरे मरे, कैसे बा, मजूरी करे, धतूरी करे, उनसे मतलब ना है। फीस चाही, उनका जेब भरे चाही बस। हमरे झिंगुरी काका ते आज तक लड़कन के फीस ही नहीं जमा करेन। ई का कहत है सुखे? हमरे तो एक हफ्ता लेट हो जात ना, तो व्हाट्सएप ग्रुप पर मैसेज करे लागत है, बड़ा बेइज्जती बेइज्जती महसूस होता है। बनवारी भैया, बेइज्जती होए बरे इज्जत होए चाही। का कहे बे? कुछ नहीं, जब सुनबे ना बस जाए दे। छेदी काका का लड़कवा सरकारी में पढ़ा था ना? मारब अहीं एक हाथ ना, तो झौड़िया के ही कौड़वा में गिर जाबे, मुँह बानर होई जर के, यो समझ लिया। का गलत कह दिया? अरे सरकारी प्राइवेट में जमीन आसमान के फर्क है। ते सीधा सीधा बात इतना घुमावे लागे जब से हमरे साथ रहते। सरकारी में कहाँ पैसा लागत है, बल्कि सरकार पैसा खुदे देत है। खाना दाना, कपड़ा लत्ता, जूता मोजा, पैंट धोती लत्ता, किताब कॉपी, बोरिया बस्तर, फल फ्रूट। झिनकू क माई, तू चला, हम आई थी अबहीं। बनवारी भैया, हमार कहा माना, एक बार स्कूलवा में फोन करके पता कर लेता है, सही है यह है कि झूठा यह है। ऐसे हल्ला मचाए के ना पैसा ऐंठा थिन घरवो के लड़कवन। वैसे सुखे बात सही है, गड़बड़ तू अहा, तोहर बतिया नहीं, फोनवा हम कई लेत ही। हेलो। हेलो, हेलो, हाँ, कौन? अरे हेलो, एक ही बार बोला, दुई बार बोले समझ में ना आई। वैसे हर चीज तोहर डबल ही रहत है। यह एरिया के हर स्कूल के 500 टूर के फीस बा, तोहर 1000 रुपया है। बतावा, शिक्षा के मंदिर कहा जाता है स्कूल के, तू बिजनेस बनाए रखे है, हाँ? लूट मचाए रखे है तू लोग, हाँ? अगर तोहका लोग के पैसा ही कमाए बा तो पानी पूरी के ठेला लगावा। अरे, अरे श्रीमान, आप हमारी बात को सुनिए जरा। लगता है आपको कोई गलत फैमिली हो गई है। अरे हमार फैमिली उमली नहीं भाई, भाई ये समझ ला। श्रीमान, मैं ये कह रहा हूँ, इस एरिया के सभी स्कूलों में 500 फीस है और हमारे यहाँ 250 है और 2 महीने का फीस बकाया है आपका। कल तक आप फीस जमा कर दीजिए, अन्यथा हम काट देंगे। तू हमका काट देबे? फोन में रिकॉर्डिंग चालू है, अइहे दे दे पुलिस के, तो सारा तोहार बैंड बज जाए, बकैती भुलाई जाए, स्कूलो बंद हो जाए। यो समझ ले, जवन धंधा बनाए रखे तू लोग। नाय बोलते मनई तो ओकर फायदा उठावत है, गरीबन के लूटत है। आजकल मनई कमाए खाए कि तोहरे स्कूले के फीस भरे। क्या आपका नाम बनवारी है? तो अबे तक नहीं समझा का? आपके बेटे का नाम झिनकू है? हाँ, हाँ, झिनकू ही है। तो श्रीमान, इसलिए हम आपको फोन किए हैं कि आपके लड़के का 2 महीना से फीस बकाया हुआ है। 2 दिन के अंदर आप जमा कर दीजिए, अन्यथा हम रजिस्टर से उसका नाम काट देंगे। अरे यार सुखे, ते कभो कभो अच्छी बात बोलत है। बनवारी भैया, हमेशा हमका गलत ही समझत है। का भवा? भले तोर सकल ही खराब बा, लेकिन तोर बतिया कभो कभो अच्छी लागत है। बतिया एक कहावत है बनवारी भैया कि भले सकलिया अच्छी ना होए, भगवान गुण देत हिन त अवगुण के साथे देत हिन। केहू के अवगुण बनाए देत हिन त गुण एक ही जरूरे ज्यादा देत है। चल चल, ढेर के फूला मत समा, तुक्का लग गवा बस और का। देखा ना सुखे, स्कूलिया वाले झूठे बदनाम है, लूटत हिन तो घरवा वाले। स्कूल में मांगे जात 250, हमसे मांगत है 1000। अच्छा बना है दिया। हमका तो लागत है बनवारी भैया, स्कूलवा वाले माँगेन 250, अउ अपने माई से माँगेस 500, अउ ओकर माई माँगेस तोहसे 1000। मतलब कि 250 झिनकुआ के कमीशन, अउ 500 ओकरे माई के कमीशन। सरासर घोटाला बा बनवारी भैया घरवाई में। देखत है, घोर अन्याय, घरे में घोटाला बा, तो हम गांव देश और नेता लोगन के का कही रे भैया? दूसरे के कहे से पहिले बनवारी भैया अपने अंदर झांको। कबे चोरकट, तोका का हम घोटालेबाज लागी थी? बनवारी भैया, हमार कहे के मतलब अपने घर में झांको। ऐसे सुखिया, एक बात बताई, भले तोर सकलिया नहीं निक बा, लेकिन बतिया कभो कभो निक लागत है यार। आवा कर भले, आवे दे झिनकुआ के तब। झिनकुआ के माई से पूछ ले। वही उसे पूछब तो चढ़ बैठी। अरे ए झिनकुआ के माई, इधर आओ। का हुआ है? इतना चिल्लात हा? हम कहा तनी सोझवा आओ हमरे। सोझवाई दे ही, अब कितना सोझवाई आई? हम कहा स्कूलवा में 250 माँगेस, अतई 1000, 500 इकट्ठे कमीशन खात है। आवे तो तैयार रखना थी कि तब बताई थी, 500 इकट्ठे। अरे वो तो 250 कमीशन खाएस, अतई 500, हाँ? तोसे ज्यादा कमीशन के और के खात बा, ओका काहे चिल्लात है? अरे हमार तो चल जाई, ओकर दैया रखनाती कैसे कैसे होई? इतना छोट के बाटे, पहिले से कमीशन बाजी सीखत बाटे। अब चलत ही काम धंधा करे। सुखवा, एक बात बताओ, हमरे मथवा पे बोका लिखा बा का, लंठ है का? जेही आवत यार, वही हमका चूतिया बना के 1000-500 ऐंठे लग जात है। जैसे आरबीआई बैंक हमरे मथवा पे खोली बा ना, हमरे जबवन बा, सारा कोषाध्यक्ष यहीं बा। सुखे भैया, वैसे तोहार बोलिए जहर जैसे बा। वैसे ही मोटकिन का अमृत बरसावत है, जब भी मुंह खोलत है ना, तो जीव जराए देत है। हाँ, वैसे भौजी के तो करम फूट गया। काहे, हमरे कीड़ा पड़ा है का? अरे बनवारी भैया, इतना गया गुजरा नहीं है, 1000 रुपया के बात रहन, दे दिए होते, जीव छूटत। ऐसा है, ज्ञान मत बांटो, पैसा हो तो बताओ। अरे मर्दे, तोहूँ अति करे हा, घी अड़ाए तो पैटिये में जाई ना। अबे सुखवा, तो एकदम लंठई है का? ऐसे होता है, घी अड़ाई तो पैटिये में जाई। हाँ, हाँ, वही बतिया है। समझदार के लिए इशारा काफी है। अब बौरहा हो तो बतावा, लंठ हो तो बतावा। नहीं, नहीं, हम समझ गए। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़ आऊं तेरे दुआरे। आ गया। ए कलुआ, भूकंप आए रहन का? ए, गाना नहीं सुने हा का? कौन गाना? मैं ठहरा रहा, जमीं चलने लगी। बकवास जिन कर, सही हो तो बताओ। देख, हमरे पाथर का करेजा है, तबो जब आई ना, जीव झन्नाए गया, एकदम हिल गए, घबराए गए रहे। ए मर्दवा, तोहका पीछे से अगर छू ले, तबो तू डेराई जात है, हार्ट अटैक आ जात, फाट जात तोहार। का फाट जात? करेजा, और जौन समझत हा और, उहो और का। तो तान के सोवा रहे, जब आए भूकंप, गिर गए खटिया से नीचे। तब का समझ में आए? रोज हमका लात मार के जगावा जात, हम सोचे आजो लात मार के जगावा गा होई, बस और का। एकदम तय बैल ही आदमी है। बड़के पापा, पहली बात ई तो हम बैल ना है, और दूसरी बात ई हम मनई ना है, हम लड़िका है। भूकंप कितना झटका है, लेकिन एका कुछ पता नहीं चला। बड़के पापा, भूकंप से तो तेज झटका तब हमका लगत जब कौनो लड़की हमका भैया कह देत है। वैसे हम चलते हैं, बहुत काम बा।